हमरे दुअरवा पिया निमिया कई पेड़वा, खाला शीतला कसम रजऊ कहाँ रहा, खाला शीतला कसम रजऊ कहाँ रहा। अँखिया नींद मा भरी रजऊ कहाँ रहा, अँखिया नींद मा भरी रजऊ कहाँ रहा, कहाँ रहा रजऊ हो, कहाँ रहा रजऊ, अँखिया नींद मा भरी रजऊ कहाँ रहा, अँखिया नींद मा भरी रजऊ कहाँ रहा। अरे राम हो, अरे दादा रे दादा, करिहइया निहुरे निहुरे बहारत बहारत जरि जाए, टूटि जात है। बिगहा भरे क त दुआरा है, सारे के 4 बजे से उठी थी बहिनी, बहारत बहारत यही जान लिया कि सुबियर होइ जात है दुआरा बहार। देखत हा, हियाँ से हुआँ ले बहारत ही, कब से जुटी यही बहारे। अबहीं के बहार भएन बहिनी, अब बहारत बहारत करिहइया हमारे अकड़ गए। सुधि नाहीं होत है, न जानी कितने जोर पिराती है, जरई जाए, न जानी कितनी टहल होइ जात होत भिनसार की का बताई। और जरि जाए, न जानी कितनी टहलिया होइ जात संझा से बेरवा, यस जियरा उबिया जात, कचाई जात, कहियो कहियो करत कर, यही मना कर घर वरा छोड़ कहूँ भागि जाए, यही जान लियो, न जानी कितनी टहल होइ जात, हमार तो जीव उबिया जात है, बहिनी करत ही करत है। सुबियरे संझा रात न होइ जात, यही जान लियो कि मनई मर जाए टहलिन करत करत। जानियो, न जानी कितनी टहल होइ जात है। यस हमरे जीव का जरन है। जाई देखी तो का जानी हमरे दुइ जनी उठी सोए हुए के कि सौतिन है। चली हम गोरू बछरू का खवाए पियाए दी मान सुअर के। हम उनका कह दी जौन है चूल्हा चौका करे। का हुआँ सब कइ लेबे हमहीं अकेले, आपन करे दुइ दुइ जनी है, है नहीं तो। अब बूढ़ा जौन है बीमार है कालिन से, तो बूढ़ा थोड़ा करे देबे बूढ़ा का। अब आपन हम कइ लेबे गोबर पानी सब, आ चला दुइ जनी बनावे खावे, हैं। एक जने के बहिनी तो कालिन से न जानी का होइ गा बाटी, टूरा बाटी, बोलता ही नहीं ना। 1 लाख रुपया मांगता है बूढ़ा से, बूढ़ा बेचारा कहाँ से लाइ के दिए 1 लाख रुपया? जानियो, घरहू में तो खर्चे बाटे, कहाँ ले रुपया होइ जाए? का जानी का करिए, कहाँ ले जइहे, केका देइहे, 1 लाख रुपया मांगत हैं। अब दुइ जनी, उन्हों का मुँह फूला बा काहे से, वही 1 लाख रुपया के ताई। सूधे मुँहे हमहू से ना बोलत हैं, बहिनी का करी हम, हमार कौन लगाया है? जब उछिन्नी काटा एकदम से बहिन गवा है, तो का करी हम? लेकिन हमहू से ना बोलत हैं, जानी वे। दुइ जनी, न ललकै बोलत हैं, न दखिनहै, फुला फुला घूमत हैं। ऐसे जब जो कौनो जरूरी काम पड़ जाए तो चाही जौन बोलने आए, बोलती ना है। अब बहिनी हमरे समझ में ना आता, रुपया करे तो का करे? हमरे बनवरिया उछिन्नी काटाई। का जानी का केका लइ जाए के दे। हमें लागत काई मेहररुआ मांगत यह रुपया ओके। हुआँ जौन सहरवा में बाटे, वहका लइ जाए के देवैया बाटे। एकदम से निहम्मा निकर गए, एकदम से बहबा बाड़ी। बिना आंगुछ के जौन मनई कहत है, बिना आंगुछ के हाथी ऐसे होत है। न केहू के बोले के डर, न केहू के बरबरा के डर, अपने मन के होइगा बाटे। कि अपने मन के न महतारी के शरम है, न बाप के लिहाज है। कि बूढ़ पुरनिया दुइ जने हैं, नौक नाक लिहाज करे जाई, ना इज्जत लेके है जाई। केहू के कौनो मतलब ही नहीं रहत ओकरे लगे। बस हमका अब परेशान कर देवा, अघुआ दिया तहाँ बहिनी का करी। एमे दुइ जनी देवरानी है, वो ऐठी ऐठी बाटी। हाँ, ये नहीं की जाती, वो ना सूधे मुँहे बोलती। आ जा बहिनी, बोला चाहे ना बोले, बूढ़ा हमार बोलती है, का करे के बा हमका। अच्छा, त यहसे अच्छा मौका कहूँ न मिले, बड़की भौजी और छोटकी भौजी और मझली भौजी में लड़ाई करवावे में। हम तो होइ जा छोटकी भौजी और मझली भौजी के वारी। अब बड़की भौजी से थोड़ा मझली भौजी के जाए के चून ताक धइ दी कि भौजी, का तोहार सबके मनसेधुए नहीं कमात हैं, तोहरे सबके कमात हैं, तुहू मांग अम्मा से 1 लाख रुपया। चून ताक थोर के धइ दी, बस हुए लड़ाई, ली मजा खूब। देउराना जेठाना में, तीनों जनी में, काहे घबरानी है। बहुत हमका परेशान किहे बाटू भौजी, अब हम तोहार लियब मजा, चिंता ना करो। तीनों जनी में कुछ मनमुटाव तो भवा है मुँह फुलावल। इनसे बोलती है ये ना बड़की भौजी से, आ थुअर के वही में जौन है आग जलत है, घी डारे के जरूरत है, थुअर के और डारी बस परची जाए एकदम से, तो भाग कसे बरे। काहे घबरानी है बड़की भौजी, आज तो लड़ाई करवाओ चाहे जौन होई जाए। जाई बहिनी जगाई नहीं, यस उठी है ना वह दुई जनी, यस उठी जाए, जैसा कब जौन है टहल कम हुआ जाती है, और वैसा कब इनके सबके ओंघाई लागत है, सुबेरे के पहर ज्यादा ओंघाई, जानी जैसे ओंघाई, नींद लागत है इनके दुई जनी के। बिना जगाए मजाल नहीं ना कहिए उठ जाए। यही जगा दी, चली गोबर पानी कैली गई है, भैंसिया ऐसा लगा ली, आ दे दी ले जाए मन का दूधवा दया में, नहीं तो टिटुरे हैं का लइ जइहैं। मैं तो आशा नहीं ना, मुला एक आखर कहि दिया भाई, लइ जा दे आवा, लइ जात हैं तो दइहैं, नहीं तो ना धरे पाक जाए, होइ जाए माठा, अब घिउ बटुअर लिया, जाए चाहे लइ जाए चाहे ना लइ जाए, है नहीं तो का करबे, केहू चिरौरी थोड़ो करबे ज्यादा कि लइ जा, लइ जा। ये सिंहल बहिनी देखता दुआर बहार डाइन, बहारत बहारत एम करिहाँ हमार पिराए लागा कर गई, इतने जोर से का बताई। अरे तरी जून है के बहिनी, भाई उठल जून ना है बा। यही जान लिया इनके सब जनी, गजब ही है सब जनी। का करो बड़की भौजी, चला। तो आज तो गोबरे पानी करबू या तो छोटकी भौजी और मझली भौजी झगड़े करबू, तो घबरान काहे बाटू? दिया खाती यहाँ बहिनी, फुरै नहीं उठी है मेहरारू हमरे घर के। गजब यहाँ एकदम से हम कही थी, ये से सुअवा थी कि सुअवा की नाही। निधर का सुअई जाती गोहरायो नहीं बोलती, एक आगे एक दाएं गोहराए, तनका सबका गयन कि जाई दुआरा मोहरा बहार दियो है कुल। यही अपन रसोई वसोई सैत लिए, बर्तन वर्तन मांज लिए। ये नाही उठी, एक्को जनी के ना उठ जाई। अरे वो ललकी, ललकी, दखिना है, उठियो नहीं है भाई दू जनी। का है बड़की जिज्जी, अग लागे गोहार लगावत हू? का हुआ बैठी है, टहलत करी टहल, मार चिल्लाए लागत हू। हाँ बड़की जिज्जी, काहे का गोरा तन तो हम चूल्हा साइड करन भाग के आवत ही। मार गोहार लगावे लागत हू। अरे बहिनी, कलिया से तू दू जनी कैसे बोलत हा हो हमसे? ऐसा कबो नहीं बोलत रहे जैसे बोलत हा तू तो हो। गजब ही हा तू तो दू जनी। बहुत गरु गम्हीरे बोलत हू तू तो दू जनी जैसे बोलत हा, ऐसे लागत है मनइन मना रहबू अब। ये सब बोलत हा, अरे हमार मन से दो खराब है, आज हमरे ऊपर पर ये कबो तो हो सबका समय आए, काहे घबरानी है? तब तो बोलत हा, आज हमार सुने समय आज सुनत ही हो बहिनी, जवन मन कहा तवन बोल दिया। तो हे बड़की जिज्जी, का हम तुका कुछ कहत ही, तहार मन से दो खराब है तो? रहता नहीं का हुआ, हम तुका कहत ही कि तहार मन से दो खराब है कि तू खराब या? कि केहू को हम कुछ कहेन, हम तो याद कहत ही, का बा बड़की जिज्जी के लगे गोहराए लागत हू? आखिर करवत हमहू सबई करी थी, जौन गोहरावे लागत हू मार, ऐठे लागत हू रिंचे भरे में, तू तो एकदम से का जानी का सोचे लागत हू, कहब का सोचबू का अपने, अपने। जनतू ना ललका जिज्जी, जी काना रहत है ना, वो अपने खोचा रहत है, जानती है? तो ऐसे हुआ थे मनई, काना रहे तो अपने खोच जाए, तो बड़ी से बड़की जिज्जी बाटी, वो अपने का खोची रहत है। खोची रहबे करे बहिनी, खोचे वाला कमाए करती है, खोची ना रहबे। तो कलिया तो सबका देखी तो है, देख तो हमसे कहियो ना बोलते थे, कलिया बोला, मार गभुरा का जाने कैसे बोली हूँ, वैसे आजो बोलती है। नहीं, तू का बोली ना, कुछ कही ना, हमार सबके मन से तो जर जर मर मर कमाता है, अपना दोनों परानी है मजा लेता है। हुआ, कहिए से हमार सबके मन से तो परदेस में बाटे, घरे नहीं लौट के होते कबू, कि लौट के आवे। हियाँ ये, जौन है 10 बान्ना लुटावे चलता है, इनका 1 लाख रुपया दे दिए बूढ़ा, और जौन है, चले 10 बान्ना लुटावे, सब उछिन्नी काटे हैया यहाँ भाई, जौन लगावत इनके खाता पे बूढ़ा टूढ़ा की, इनाय जानते बूढ़ा टूढ़ा कौने पानी में चुरती हैं, सब उन्हीं बड़काई जने के मलकाना रहत है। इनके मलकाना, इनके भतार के मलकाना, है दू जने मलकाना चले, और केहू के मलकाना ना चले घर में। देखत ना ना ललका जिज्जी कैसे काल से चौंधे चढ़ी बाटी, जब से बूढ़ा माने जाने लगी किंचा ना इनका, तब से और इनके रंग नहीं मिलता। अगर किंचा मन से धुआ महाए लागे ना, तो इनके धुअती आकाशे में झुराए। ये जवन मेहरारू है जाने ललका जिज्जी, गलत ना कहत रही बड़कई बिट्टी, सही कहत ही है कि बड़कई भौजी बहुत होशियारी हैं। इनसे दो जनी होशियारी से न रहबो तो देखियो तोका बहारी भुईं बैठा दे। अब पूरा बहारी भुईं पे बैठा दे ललका जिज्जी, मत तू इनसे होशियार न रहवा जी। वो सही ना, गलत ना कहती हैं बिट्टी, बतिया एकदम सही कहती हैं। अच्छा चल, दखिनही चली, मैं तो खाना बनाई, चल बात सब खत्म कर। चढ़ी बाटी चढ़ी ना रहती, हमें अपने रुपया बस अपने मन से दोस्त मतलब है, देखो फोन करके उनका दी समझाए, बूढ़ा ऐसे ऐसे करती हैं, उनका देवैया है 1 लाख रुपया मांगता है, बस बात है खत्म। कहूँ जाती है का बड़की जिज्जी, का है? गोहरावत रहे, कोनो काम रहा का? नहीं बहनी, कहूँ जात नहीं, बतला ले जे फुसुर फुसुर। अरे कुछ बतला ले जौन बाकी हुए। का हम देखती ना ना कुछ जौन बतलाती है दू जनी। बतला ले, बतला ले, हम कुछ कहा बना। जा बड़की जिज्जी तो गजब ही है। का जानी का फुसुर फुसुर बतलात है। जैसे तू बतला तो सबका का तू बताओ, का करे बा, नहीं तो जाई हम। चली आगे चूल्हे के इंतजाम करी, खाना वाना बनाई, जान गई कि नहीं? हम ठीक है, फिर जाता ही तो गोरू कोर और खवाए के दूध वूध लगा लेबे। अब तू दू जनी खाना वाना बना लियो, अच्छा? नहीं तो का बैठी रही, बूढ़ा के सुबेरे चाय बनाए के दवाई ववाई खवा दू। ठीक है बड़की जिज्जी जा। ये खतिहा भैया बहिनी हरो, हमरे जेठनियो को सहूर, किंचा मन से धू मानत जानत होते, तो वही न जनी का करते, तो का मानत जानत तन बड़ी जनी। दूसरी में लाग है, दूसरी मेहरारू में। वही से 1 लाख रुपया मांगत है बूढ़ा से। मोला हम दिए दिए बना। देखी कैसे दिए थे बूढ़ा, देवाओ बूढ़ा के 1 लाख रुपया, काहे चिंता किहे बाटी। जानी छोटकी भौजी और मझली भौजी, का जानी कौने खाना बनउबे तू परिया, बना बना धइ दिया थू। और बड़की भौजी जौनिया खाए लेइहैं, बड़ी लम्बा दाइन भरे हैं, पंचायत करे कह दिया तो तेज होइ जइहैं, बड़ी बड़ी लंबी लंबी महकै का। अरे बिट्टी, बतिया तो तू एकदम सही कहत है, यही तो आज गुस्सा नहीं। अब देखा खाना कहिया बनाई थी, आज 12-1 बजे के पहले खाना बनी ना सकत। ये बता दी था, 9-10 बजे रोज बना के दे देत रहे, खा लेत रहे कुल घरे। आज खाइए, खाइए मोटका नवाज। बहुत जौन चौकीदारिन भई रहत ही, टहले के ताई। अरे ललका जीजी, तू ना जानतू, ऐसे मोटकनो गिराए रही है हमें तू सारी जिंदगी। जानू, जैसे जैसे बोला ना जैसे हमें तो ऐसे गिराए रही है। का बहिनी, का बहिनी सब्जी नब्जी कटती है, का बहिनी चूल्हा उल्हा नहीं बारू, का तोरे सब जनी हो? भूखा है गए का बड़की जीजी? भूखा गयो, चला बारा गुआ के आई है। कहूँ बैठी है, सब्जी काटत है, चल रहे बनाओ मन के जब से, जब तक हमार का करी, तो क्यों कराए न बनाओ भैया, जब तक बन के तब तक। मैं तो परा रहे ऐसे। अरे ललका जीजी, का बरी है? खाक दांत सब वही बा, करे त हमें तो यही, मैं तोरे नाव लिखा बाटा हलिया सब। जानियो? के बारे का हो? बमऊ तू बनाओ जे बने जाए खाना। अब तो हमें मजा आएगी, बस खाली देख के मजा ली बस। और के चुन ताक धाई धन, बस दोनों जनी में। रह दिया हो बहिनी, रह दिया बनाए खवावे का। उ भी आए गए है बहुत, हम बनाए के खा लेबे। हमें ज्यादा खवैया बैठा है ना, लड़का बच्चा रोवैया गवैया चार छठवा रहे। ऐसे तो दू जनी उ भी आए गए बाटू, हम बैठ के खात हई। ऐसे उबियान यार रह दिया बनाए के खवावे हमका। बनाए के खा लेबू तो खाए ना ले तू बड़की जीजी, का सुनावत यहाँ? खाए ना ले तू, का करे वाली नहीं ना कराए ले थोर मुआ, अरे टड़वा, बस बहिरे बहिरे करा करू, भाग रहबू, वही मनई के घरे में बताए रहबू दुनिया टाल टाल। दू जनी हम करत करत थक जाई थी। और तोने कहबू, "काव करा थू, काव करा थू?" कुछ करबो नहीं करत मैं तो भाई। नेकी बदी एक न रहे तोहार। का हमरी ललकी दखिनही बहिनी का होइ गया बा? देखा था कैसे बतलाती है मोटकी पतोहिया से हमरी।